हे निरहू हे, अरे मर्दे, तू चश्मवा निकार जो, नाहीं तोहे पसंद कइ ली लड़किया, हमार आई बेकार होइ जाई। जनता हो राहु केत बैठा है हमरे नसीब में। काव कनवा में कहत है बाऊ लड़िकवा आपके? हमरे लड़किया में कौनो कमी देखात है का? नाही, यह कहत है कि तनी जल्दी करो और जौन पूछे पाछे को पूछ लो, सभै आहै और दुई जगह ही लड़की देखे जाए खंधे करती और दोनों में से कौनो पसंद आ जाई हो तो साठ पाठ होइ जाई, बियाह तय होइ जाई बाऊ। खरमसवो लागे वाला है, यही नाते हमरे लोग कहन कि एक्के दिन में दुई लड़की देख ली। अरे आप नाराज ना हुअल जाई, एक्के दिन में दुई लड़की देखे जावा जाई, पहिले यह देखब तो दूसरे जगह और जाए खाए। और दोनों में कौनो पसंद आई जाई तो भाई बियाह हमरे लोग का तय कइ दिया था, काहे से लागे वाला है खरमास और लगन होइ जाई खतम, तो खरमसवा बाद हमरे लोग बियाहवा करबे इनके। लेकिन ई बाऊ लड़किया फाइनल कइ लेखा ना खरमसवा से पहिले, खरमास लागी जाई तो ना लड़की देखी जाई कहूँ, ना पेरी पहिने जइहैं सब जने, ना दिन ठेकान धरे जइहैं, खरमासे में नाई ना होत शुभ काम। ज्यादा दिन खरमसवो नाई रहि गा है, यही मारा कहा गा कि एक्के दिन में दुई लड़की देख लियो और दुइये जगही बातचीत चलत है, दुइये जगही देखे के रहा, ओकरे बाद खरमास लाग जाई, पटरियाई जाई बियाहवा तो ठीक है, नाई पटरियाई तो फिर खरमास बाद फिर क्यों ना क्यों तो अइबे करिहैं। हे ललका, अरे हे, ई मेर ना कहो भली भाई, नाई जानी गरजू है। सुखे भाग बियाहवा में भद्रा पइ जाला हरदम। अब्बे बुढ़वा जानी जाई गरजू है। अरे बरदेखुआ तो पचासन ठू आवत है, माई बाप हइये नाई है, एक्के लड़िका है, और सुखे बाऊ के न दारू शराबे का अमल है, न पान पुकार सुरती का, न सिगरेट बीड़ी का, अइसन लड़िका पइबो नाई। और कौनो काम केहू के गाँव में अगर रही तो हाथ बटइहे, पीछे नाई रहता। हाँ, लड़िकवा में कौनो कमी नाई है। एक जगही और पता करे रहन, गउँवे के बगलिया एक जने बतावत रहे, तो यही मारा सोचित है, यह बियहवा हम्मे ठीक लागत है, काहे से कि 50% लड़िके तो सारे दारूबाज निकरि गए हैं अब के जमाना में, और दारूबाज अगर मिल जाए तो जानो बिटिया बोरी उठली, कुल पियत हैं सारे आजकल के हो। अरे, 50% का बात आप करा जात है रे, हमरे गउँवन सारे आधा से ज्यादा पियत हैं। न जनी कौन शराबे के ठेकिया बिहार घत बंद होइ जात, यूपीओ में तो बड़ा नीक रहा। घर बर्बाद भा है। दिल्ली बम्बई से रुपया मेहरारू खाता में डार देत है, मेहरारू कुछ कहते नहीं कि ना पियो, पैसा भेज देत है, मेहरारू खुश। अच्छा रुकल जाए आप लोग, फोन आई गए। हेलो, हेलो, हाँ भैया, कहाँ से बोलत हा? घरिहारे से? हाँ, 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 हमरे लोग निकरे वाला है लड़की देख के। आप लोग आई गए मंदिर अब का? अच्छा भैया, आधा घंटा वेट करो, आइत है। हाँ, आइत है। हाँ, बस ये देख ली लड़किया, तो आपो के यहाँ पहुँचा जात है बाबू। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, वहीं रहा जा आप लोग, पहुँच जाब हमरे सब। आई गए का वहाँ सब जने? हाँ, ही मारा तो फोनवा किहिन, पहुँच गए सब की। तनी जल्दी करा जाए, देखो वो पहुँच गए उन्हों लोग। अब पूछ लियल जाए, जौन पूछे उछे को, लड़की तो सामने खड़िए ही हमार। कै तक पढ़े वढ़े ही आपका लड़किया? भैया, हम वही ड्राइवर, और ज्यादा हम पढ़ाए लिखाए नाई पाएन, गाँव गढ़ी के मामला रहा, सयान बिटिया कहाँ भेज दी, कौने स्कूली में अकेले? केहू के बिटिया नाई पढ़े वढ़े जात रही तो अकेले कहाँ भेज दी? यही मारा बाऊ बिटिया हमार पढ़े वढ़े नाई बा, झूठ नाई कहब, लेकिन दस्तखत बनाई लेत ही, आपन सिखाई दिहा गा है तो दस्तखत बनाई लेती बाय, आपन नाव लिख ले जात ही भैया, और घर का सारा काम काज रपा रप। आप सरकारी ड्राइवर हो का? नाहीं भैया, एक जने के बोलेरो चलाइत है डिहवा पर की हुए, सरकारी ड्राइवर होइत तो बिटिया ना पढ़ाइत। देखत हो निरहू बाऊ, सार अपना गुद गुद कुर्सी लिहे है, हमरे लोग का प्लास्टिक के दई दिहे है, ऐसे दहेजो दी लागत है देखी के। बिटिया पढ़े लिखे है ये नाई ही, और दुई अखियाही करत है, हमरे लोग का दई दिहे प्लास्टिक के कुर्सी, ऐसे दहेज दई के गांज दी है, ये देखई में लागत है। काव कहत है भैया लड़िकवा आपके कनवा में? अरे, यह कहत है कि लड़किया का डिलवा डौरवा तो ठीक देखात है, लंबी उम्बी बाय, नाटी नाई ही। अच्छा, पूछ लिया जाए, जौन आप लोग का पूछे को अपन संतुष्टि होइ जाए। अरे, पहिले आप अपने लड़किया से पूछा जो लड़िकवा पसंद है कि नाई। बहिनी, तुहे लड़िका पसंद है? बाबू, आपके बिटियावा का नमवा काव है? बताई दियो बहिनी आपन नाव, और सबका नमस्ते कइ लियो। सबका नमस्ते। नमस्ते। हाँ, बताओ, तुहे लड़िका पसंद है? आई जाब। ई काव कहत हिउ तू? बप्पा, जवन कहित है सही कहित है, और यही लागे कहि दीत है सबके सामने, हम गोंडा जिला में नाई जाब। यह लियो, पहिले नाही होई गए। तहार नाव का है बिटिया? हमार नाव है जुगुर छल्ला, हम गोंडा जिला में नाई जाब। अरे बड़ी आफत है हो भैया, बड़ी आफत है। ई के कहि दीस हमरे लोग गोंडा जिला से आई? अरे हमरे लोग गोंडा जिला से नाई होई, तुहसे के बताई दीस? हे जीजी, भले हमरे लोग गोंडा जिला के नाई होई, कवन तकलीफ है गोंडा जिला से तुहैं? अरे गोंडा जिला कौनो जिला हुए? नाही तब जिला नाई हो तब का हो, तू ही बताई दियो। यही घुघुटवा के तर से देखित है, तहार सकलिया एकदम गोंडा जिला के लागत है, गोंडा हा। अरे अचार खटाई बनाई लेत हिउ, बढ़िया गद्दा रजाई सी लई जात हिउ। हम कुल कइ लई जाइत है, लेकिन हम गोंडा जिला में बियाह नाई करब। हे बाऊ, लागत है तहार बिटियावा सपना अपना देख लिए रही का कि गोंडा जिला से बर देखुआ है हमार बियाह देखै। तो उहै हजुनिया बक्कत ही। हम्मै लागत है बाऊ, हमरे बिटियावा के लगहर धइ लिहे है, कौनो भूत प्रेत का साया होई गए, तब्बे कहत बे गोंडा जिला में बियाह नाई करब। अरे ई नजर टोना, भूत प्रेत और लगहर से हमरे लोग बड़ा दूर रहित है। यह कुल में तो हम्मै कतई विश्वास नाई है। इहो कुल में रहो का तोहरे लोग? हे निरहू बाऊ, अरे रोज इनके बिटिया के लगहर धरी, भूत धरी, चुरैल धरी, नजर लागी, टोना लागी, और हम्मै कइ दिहे ये परेशान। अबहीं सौकिए रहे, निकल चलो, सारे जिंदगी भर रड़ुआ रहा। ठीक है, हमरे नसीब में बियाह हुआ लागत है, हइये नाई है। अबहीं एक जगही और जाबो, खरमास लागे से पहिले देखै, देखो वह केस मिलत ही। हमरे तो बाऊ डेराय लागत है। अरे तो एक टोक बताओ, लड़कवा पसंद है कि नाई? लड़को के बतैबू कि नाई, बतैबू कि पसंद है कि नाई? लड़कवा, लड़का तो नाई देखात बा, लेकिन लड़कवा पसंद है, लेकिन हम गोंडा जिला में बियाह नाई करब, गोंडा जिला में बियाह नाई करब, गोंडा जिला में बियाह नाई करब, काव कर लेबो? हे भैया लोग, माफी चाहित है, हम्मै अपने बिटिया के लगहर देखावे दियो पहिले, कहूँ तो दोबारा चला आयो बाऊ, अभी टाइम है, खरमसवा नाई लागी अभी। अरे तो तुहैं गोंडा जिला से कवन तकलीफ है? अपने दिलों का बतिया बताओ तू। एक दाईं अपने मामा किहाँ जात रहेन गोंडा जिला में, हमरे बप्पा का साइकिल पंचर होई गए। आ वहाँ का मनई हम देखेन, हमरे आँखी कौनो नाई लागे। केथू लायक है गोंडा का मनई? गोंडा जिला में तो बियाह ना करे, चाहे कुंवारे रहे जिंदगी भर। हो देखो जीजी, अरे ये ना करे खो ना करे, काहे सबका कहत ही? काहे गोंडा जिला के मनइये तुहे गन्हात है का? हाँ, मोटा चाल होत है। अरे सबके घरा कैसे मोटा चाल होत है? कुछ है मनई वही है कि जेकरे मोट चाल होई घर का। काहे तू सबके हलिया जान गयू, घर घर गए रहिउ का? सबका सीधी बात, यहाँ से जाओ, हम गोंडा जिला में तो बियाह नाई करब, चाहे मरी जाब तो का। और काव कइ लिहे हमार बप्पा? हे भैया, ई खाली एका यही कुल के तकलीफ है, बरम वरम लागत है पकड़ लिहे है भैया। माफ करो बाबू, हम तो 100 बार कहित है, बिटियवा हमार यस रही नाई, लेकिन कान काहे यस कहती बाय। अरे हमरे बरम वरम नाई पकड़े बा, हमरे सखी का परसलिया बियाह भा है गोंडा मा। कहत रही पछिलहरवे उठ के दाल भात तरकारी बनाई दो, ना चाह बनत ना नाश्ता, और जुट गई है कुल भर भर थरिया खाए करती। हम नाई जाबे, मोटा चाल वहाँ का है, हम गोंडा जिला में नाई जाब, जाओ। अरे तो गोंडा जिला थोड़ो ना है हमरे लोग। हे बाऊ, निकर लियो यहाँ से, हमरे लोग इन्हें गोंडा जिला के देखात हई और गोंडा जिला के देखाब। तब का गोंडा जिला के तो हो झूठ बोलत हो। हे जीजी, ना इनसे कौनो गाना बजाना सुना गा हमरे लोग, ना कौनो गुण ढंग नीक से पूछ पावा गए। ये यक्के रटन लगाए ही गोंडा जिला में नाई बियाह करब, गोंडा जिला में नाई बियाह करब। तब का हो, जेकर करम खराब रही तही वह जिला में बियाह करी। हम गोंडा जिला में बियाह नाई करब, जाओ। हे, या तो जबनिया के बड़ी करकस देखात ही। ऐसन है कि आपके लड़की से तो हमरे लोग अब आगे कौनो सवाल नाई करब और कुछ पूछे पछोरे लायक हइये नाई है। अब भैया हमरे लोग का चले दियो, और चाहे बरम देखाओ, चाहे भूत प्रेत, चाहे लगहर। हमरे बिटिया के भूत धइलिस, प्रेत धइलिस, लगहर धइलिस, बरम धइलिस रे दादा। बियाहवा उछट के रे बपई, के धइलिस दादा बिटिया के हमरे। अरे रो गाओ ना, आप जौने जिला में कही वही जिला में कहि दिहो, का रोवे खे, बिटिया हुआ चाहे जहाँ चला जाबो, देखा कौनो बेटवा हो कि बर देखुआ गोरे खाए। रो ना बप्पा, लेकिन हम गोंडा जिला में नाई जाब। भैया लोग, इहो बियाह सुखे का कैंसिल समझो, ये गोंडा जिला में नाई जइहैं, ये बौराई गई। ये हमरे लोग का जानत ही कि गोंडा जिला से हई। अब आओ, अब जात हई दूसरे जगह देखा हो। चलो जिज्जी, उनके लोग अगोरत होइहैं, जब मंदिर में पहुंची गए, कब का फोन करे रहे। हाँ चलो भौजी लोग, वहूँ देख ली का माहौल है।